तो पुलिस बलवाए बा, लदवाए देबो, ठीक है? पुलिस जा, जा, हम बलवा, हम गवाही ना दे दिए। का गवाही दे देब? कि हम प्यार करी थे, जाओ। पता नाहीं कहाँ रह गए, मन तो लागत नाहीं है, का करी? लाओ गाना वाना गाई, अब्बा अइबे करिहैं। मिलने का कोशिश करना, वादा कभी न करना, वादा टूट जाता है। मिलने का कोशिश करना, वादा कभी न करना, वादा टूट जाता है। के हुए? के हुए? कहाँ रहो तू, एका बताओ पहले। हैं? गुस्सा लाग रहा तोहरे याद में गाना गावे लागन। तो गुस्सा में यहाँ गाना गावे लाग्यो कि याद में? मिले के हुए ना, तो वादा ना करो, मिल लिया करो। ठीक है? ठीक है, तू हम्मे सनकारे रहे हो। हाँ। तो इतना देर कैसे लाग गए? चला गए ना कुछ काम से। अब पूछे झोरम का है? झोरम का है? अरे करेजा, अब्बे देखबो तो दिला गदगद होइ जाई एकदम। का लइका हो बाबू? खुशी से उछले लगबो। ये देखो, ये चमचमाते मोबाइल। हमें खातिर लाए है? तब केका खातिर लाए हैं मने? लेकिन बाबू, तुमका जौन एक अंगूर का आवत है, वो वाला मोबाइल दिए के रहा ना, अम्मा हमार देख ली है तब। अरे तहार दिमाग खराब है, लुकवावे का और चलावे का तुमका है। अब एक अंगूर वाला मोबाइल दे दी, भले वो लुकवाए रहबो तू, लेकिन वीडियो कॉल कौन मेर बतुआवा जात, का सोचो। अच्छा, चलो ठीक है, अब हमरे ऊपर है। ई बड़का मोबाइलिया हुए, बड़का। तो कै रुपया के पड़ा? 20,000 के। तू इतना रुपया का करे खर्चा करे गयो? देखत हियो? हमार फेवरेट कलर। मजा आएगा? बहुत नीक हो ना? अब नीक बहुत खुशी मिला, बहुत खुशी मिला, पहली बार मोबाइल चलाइत है। अरे भाई, आज तू मोबाइल चलावत हो ना, हमार बस चले तो लैपटॉप दे दी, लैपटॉप, लेकिन सोची थे कहाँ लुकवइबो। नाही, उ कुल रहे दे, उ कुल शादी के बाद। हे बाबू कहत रहन ना, हाँ। अब वीडियो कॉल बतवा जाई ना। तब और का? 5-5 मिनट पे बतवावा जाई ना। 5 मिनट? हम तो सोची थे ना कि रतिया में यहाँ रजेवा के अंदरवा जब हल जायो, हाँ। तब कूँ कूँ करा करियो, जब अम्मा तहार कहिहैं कि का हुए रे, तो कहते बिलार कहूँ रोवत ही। अच्छा। तब और का? रात भर चली ऐसे वीडियो कॉल? रात भर चली। वो अतना रखा जाए फोन जब चार्जिंग ना रही। हाँ, और का? हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ये खातिर बोला रहे हो ना? तब और का? हाँ, ठीक है। अब संपर्क कई के आवा जाए, बस पता नहीं देर लगाई दियो तो तुम। वो यार, सनकी बनकी में यहाँ देर होइ जात है, जैसे हम सनकारेन, तब सोची थे पता नहीं तू जान पायो कि नहीं जान पायो। जान जाइत हम, बताए नहीं हो। फोने पे यहाँ जब बात कइ लेबे, हाँ। कि करेजा फलाने जगह मिले के है, हाँ। तो तुरंते तू पहुँच गई, तुरंते हम पहुँच गए, बस। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। जाई? जाओ, नहीं तो केहू देख ओख ली, अब हमें का लुकवावे के पड़ी, हम लुकवा के लेके जाइत है। तब एक ठो चुम्मा दे दियो। वाह, मने देखन ना है, हर बार सब है। अरे तो मने के देखत है? नहीं। बाद में देबो? हाँ, जाओ। जाई? जाओ। जाई थे तुम? जाओ। हम, हाँ, जाओ। अरे गन्ना छोला जात रहा भाई, जाई तनी भर देख लिए यार कि का भय, आदमी लोग जाना तो गाँव गढ़ी वाले छोलत हैं यार, तो उल्टा सीधा बहाई देत हैं, बान्हे में बाद में बड़ी दिक्कत होई। हाँ ठीक है, हाँ संझा का आए। ए, कहाँ गए रहे? एक बात बताई दी, रेट से बात ना करो, अपने औकात से बात करो, ठीक है? बड़ा भाई हो तो का से, तू रेरिया के जानत हो ना, तो हमहू जानित है। मने कौन मेर बतुआत? कौन मेर बतुआइत है? हाँ। जौन मेर तू बतुआत हो। हम पूछेन कि कहाँ गए रहा तू? कहाँ गए रही? नाहीं कहा तो कहाँ गए रहे रे? अरे। रेट से हमसे बात ना करो भैया, ठीक है? तुहसे बड़ा हन, अगर रे कह देन तो कौन दिक्कत है? हाँ, दिक्कत है हमें। गाँव गढ़ी खो, कौनो हमार भाई ना हो। अच्छा। हाँ। ठीक है बहनी, जाओ, जाओ। हाँ। जाई था, आज के बाद ऐसा ना बोले हमें। अच्छा, अच्छा, जाओ देवी जी, जाओ। इनके बाप जब से परदेस गए हैं, ये महतारी बिटिया एकदम जान लो पंख जाम आवा है, अपने मन का उड़त ही। अरे चलो, काकी के तो कौनो बात ना है, उमर उनके अब बूढ़ पुरनिया वाली हो गए। अब ये बिटिहनी होई के अपने मर्जी के उड़त ही, तीसरा दिन होई ना हम देखे ना। बताओ आखिर गन्नम दे कौन रास्ता लागा, ये रोज ही जात कहाँ है? तोका तो हम निगाहन धरे रहा बहिनी, जहिया कौनो उल्टा सीधा हरकत करत मिल गयू ना, इतना मार मारब, तब देखी त क्या बोलत है, तब तोहार रेपे हम सब निकाल लेबे। ये का फोन करत है, अब ये ऐसे कचुआए रही हैं। हेलो। का हो करेजा? ठीक है, अब तू ऐसे कचुआए रहबो हैं? का हो कचुआए हैं, मने तोका बुरा लागत है? बुरा नाई लागत है, पहुँच जाई जो घरा। ई बताओ। का हो? हयू कहाँ? बे, अभी रोडवे पे हई हम। अरे दादा रे दादा, तो मोबाइलिया लुकवाओ, नहीं तो केउ देख लिहे। ओहो, तो भुलाई गए, रुक जाओ, अच्छा ओढ़निया से तोप लीत है। हाँ, हाँ। बोलो। लुकवायो? हाँ, लुकवाई लिहे। आरी बगल देखा करो, केउ देखइ ना। केउ ना आवत जात है, बस बहरी मनई आवत जात है तो उन्हें का पता। हाँ, ठीक है। हाँ, मन नाई लागत है। अरे, हमरो तो मन नाई लागत है, यही खातिर तो मोबाइल दे देने कि दिनों रात बतुआवा जाई, तब तो मन लागी। ठीक है, अब थोड़ा सा ही मन लागी, नाई तो ऐसे खाली सनकरिया होत रहा। हाँ। हे बाबू। का? आज तो हमरा खातिर कुछ लायु नाई रहा बनाए के। तब जल्दी में चली आए, तब कौन मेर ले आई? चलो ठीक है, अब अबकी आइब कहियो तब लेके आइब, हैं? ठीक है, ठीक। अब हाँ, रखो, जाओ, नहीं तो केउ देख ओख लिहे। हाँ, हाँ, ठीक है, रखो। पहुँच गए घर में तो। चले दादा, पूरा उठाई भिगाए लाई। ए देवी जी, हे, ऐसे आओ। का हुआ? यहाँ आओ। कब के सनियसा भेजन, अब तू पूरा उठाए हुए भिगावे जाती हो? तब का करे, घरे काम धंधा ना आए हैं? अरे चिरकाहवा से हम 1 घंटा तो होइन गवा कहना कि जाके बताई दे भौजाई से अपने। अरे तब माजत धोवत रहन, अब्बे काम वाम होइ जात तब पूरा भिगा के लेके अउतेन। अरे भिगा के लेके अउती, जौन छोले आए रहा बहरवा वाले कुल वैसे बहाए बहाए अब्बे भाग जइहें, ओकरे बाद में यहाँ तब यहाँ ऐसे तू भिगायो दिन भर बैठ के। तब तू का करे चला आए रहो, तू कहूँ रहे चाही। अरे तो हम बैठाए रहा कुल का भाई कि हाँ पूरा अब्बे आई तब बांध दियो तब जायो, कुल के अपने घरे काम ना आए है। अरे तो घर हूँ तो काम रहा कि ऐसे छोड़ के वहाँ तहरे लगा पहुँच जाई। इतने पूरम कुछ ना होई, यह कम से कम 20 पूरा भियावे का, ठीक है? यका रखो, बोझ बांधा जाए अब्बे, तब बताई। ले जाओ तुहीं बोझ बांध के। आओ, एक ठो और बात कही। कौन बात? ई मंथरा काकी के बिटिवा हमरे समझ में ना आवत है, रोज कहाँ जात है, हमें कुछ गलत लागत है। अरे भागव तुहूँ क्या ने कहाँ परा हव, अरे गई हुई बाहर भीतर। अरे भाई, बाहर भीतर आदमी जात है तो ओकरे घर के पिछवे जब खेत है तो ओमहन बाहरे भीतर ना जाए पावत है, उ दक्षिण टोलवा अपने खेतवा के लंगिया कहाँ गए रहे? क्या ने वहाँ ना अच्छा लागत हुए तो? अरे भाई, अड़ोस पड़ोस में यहाँ बहुत जगह है, सब वैसी जाए, अपने खेतवा उ जाती है, जौनी लंगिया अपन खेतवा, और एक दिन नाई देखे ना, कई दिन देखे ना। और तो कुछ नाई देखे हो ना, खाली अउते जात देखे हो। अरे भाई, और कुछ देख लिए तो उनके हम महतारी बाप से पूछब ना, खूब बिध के मारब। तब जहिया देख लियो तहिया मारे पीटे हो। और कहूँ ऐसे काम हुई तो आवत जात हुई कि तहार गंदे रहत है नेचर। अरे यार, गंदा नेचर नाई रहत है, हमरे कहे का मतलब ये है, गाँव गढ़ी बिटिया हो, अब उल्टा सीधा कौनो काम जब ना बनी, तो गाँव गढ़ी हमरो सबका कहिए कि मतलब तोहरे गाँव की बिटिया यस रही। हाँ, सही बतिया कहत हो। एक काम करो, तू रसरी उठा लाओ जब तक हम भियाइत, ठीक है? ठीक है। हाँ, जाओ। और बताओ। सब ठीक है। डर लागत है यार, अम्मा हमरे कहूँ आए ना जाए, घर ही है। अरे डर काव लागत है, मोबाइलिया लुकवाए के बतवावा करो। लुकवाए तो रही तो कहूँ देख वख लिए तब। भाई इतना जल्दी कुछ ना देख वख पइहैं, अभी का खर्र खर्र लगाए। बहारत रहने हम कहन कमवा करा करी, ताकि कहूँ आवे आवे तो मोबाइल लुकवाए ली, काम करा करी, ना जान पइहैं। बहुत बढ़िया दिमाग लगावत हो यार। तब। हम तो जानत रहेन कि तोहार दिमकिए नाई चली, लेकिन तुम मैनेज करत हो अपने हिसाब से। खाए बाबू? हाँ, खाएन, थोड़े आराम से झड़ुइया लगाओ, अवजिया आवत है, तोहार अवजिया उते नहीं बराबर। लियो, अब कवन में मजे मजे लगाई तो है। का का खाए हो? आज मेरे दाल बना रहा, भात बना रहा, पूड़ी। दाल भात पूड़ी, तब ना मजा आवा होई, सब्जी नहीं बना रखा? बे यार, कल यहाँ सब्जी लावे गबे ना कि हम तुमसे बतवात रहे हैं। हाँ। अब अम्मा वही खरती बहुत मारी। बे बाबू, तू इन कुल बात हम ना बतावा करो, मारे वारे वाला, ठीक है? तब का करी, तोहरे याद में खोवा रहे, सब्जी लावे ना आई गए। मार वार ना खाओ, नहीं नीक लागे। चलो ठीक है, बताई। वीडियो कॉल बतवाए के मन कहत है हो। वीडियो कॉल बतवाबो, ये तो अब अवजिया तेज ना रही। तब कहूँ चली जाओ या तो। कहाँ चली जाए भाई, नहीं जाबो, जब बाद में जाबे तब हम लगाई वीडियो कॉल, हाँ? और बता। ठीक है हूँ। अम्मा आवत ही, बोले ना कुछ तू। ठीक, ठीक। हाँ अम्मा, बहार गए। ये बहारत रहे, इतना बचा है। का लुकवावत है? कहाँ अम्मा, का लुकवाई? वैसे खजुआत, नहाए नाई है ना। तो नहाए धोए लिया करो। हाँ, कहन बहार वहार ली, तब नहाए ली है। और बर्तन वर्तन मांज लिया? कुल करेन, खाली का कर दियो, कपड़ा धोए ली, बस नहाए ली। और कपड़ा लत्ता धोए ने, धोए ली हम। ठीक है, ठीक है अम्मा, कहूँ जात हूँ का? नहीं, जाए थे से हम बैठब, जाड़ लागत है। जाए? जा बैठो, हम तो जानी तैयार कपड़ा धोए ली हम। ठीक है, तो हम बैठ जाती ना, कहूँ घूम आओ। का करे घूमे जाए के? हम ना जाबे कहूँ। वो जाए के कहूँ का घूमे टहरे? चली जाओ बजारे। हम बजारे कामे ना कोनो, तो का करे जाए के? चाउमीन खाए के मन कहत है अम्मा। तो कब्बो जाबे तब टहराई लाइब साथे। साथे हम ना जाबे। हाँ। तू जाओ चाउमीनिया ले आओ। तो अबे ना जाबे, हम जाड़ बहुत लागत है, हम जाब सुताब, आराम करब। जाओ आराम करो, जाओ। हेलो। हाँ। अम्मा आई गई रही। अरे तब जान तो नहीं पाई है? नाहीं जान पाई है, जियरा धक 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 हमार होएला। ना डेरुआ, हमहू कही हाँ। डर लागत है। देखा तो कहन चली जाए बाजार, लेकिन नाहीं जाती। चली जाते तो घरे चला आए, कौन दिक्कत रहा? भेजो कोनो बहाना से। कौन मेर भेजी बताओ? अच्छा भेजब, कोशिश कर, चली गई है तब बताए तब आए हम। ठीक है, ठीक। तब रखिए अब। मन तो नाय कहत है। रख दी था, जाए था कपड़ा उपड़ा धोई ली। 5 मिनट में करो, ठीक है? अच्छा, ठीक है, ठीक। जल्दी जल्दी काम खत्म कर। ठीक। निकर पो यार। भाई यार, कौन ये निकरी? अम्मा घर ही है, तू खाए हो कहाँ? तोहरे घर के समनवा और कहाँ? हे भगवान, घर के समनवा तू का करत हव? तुमका देखे आए ना यार, मन नाय लागत रहा कि नाय कहीं वीडियो कॉल करो तब करबे नाय कियो। तोहार दिमाग खराब है, काहे बोलत नाय हो? अरे कौनो जात रहा इसे। अच्छा। घर के समनवा ना खड़ा हो यार, नाहीं तो जानत हव। बाय कुछ ना हो, तू काहे परेशान है? क्यों बाय नहीं? क्यों ना है? निकलो यार। नाहीं निकरब करब, जाओ बहिन। बाय आओ। भाई दियो, तू जिद्दियाओ ना, मिले आओ जाई तब खाओ। ठीक है, लेकिन मन नाय लागत है यार, तुमका हम देखा चाहित है। निकरो तू। बाय गुस्सा लागत है बाबू। आधा घंटा बतुआत होई गे महाराज, हम खिड़किया कहीं देखित है। हम नाय देख पाई तो कौन में देखा थे? वो हमरे खिड़की लाग बाटे, वही कहीं हम देखित है, ठीक है? अरे निकरो यार। दिमाग खराब है तोहार। बाय आओ। आओ, मन नाय बतावत है, अब देख लियो। का भैया? हम तो कहे कौनो यही पे हमारी वारी गवा। नाही, ऐसे ठंडी लागत रहा तो इसी घमवा ज्यादा चटक रहा तो हम कहें थोड़े घमाए ली। हमें लागत है भाई तोरे नमोनिया पकड़े। कहाँ रहत हो तू? हम तो यहीं रही थे, तू कहाँ रहत? अरे हम वहाँ रही थे, उतरौला से जौन गवा है रोडवा, अरे वो अरे वो, अब ई छोड़ो बाबू, तो हाँ। तू हियाँ का करत हो भैया? थोड़ा तेल खत्म होइ गया रहा भैया, तो अब एक जने गए हैं लावे ना। तो हियाँ तोहार के पहचानी है, हम तुका जान लियो, हम्मे गए लगभग 40-45 मिनट होन जात। और जब से हम एका गए ना, तो बहिना जब तू खड़ा रहे मोटरसाइकिल लिहा, तब हम देखे ना तुका यहीं खड़ा। हाँ। हाँ, तो हमें मामला बताओ भैया, मेन बात का है? तेल खत्म होइ गया है भैया, अब वो आवत है तो अब चला जाबे। कोनो गलत काम करी थे का, ऐसे खड़ा हम तो? तेल खत्म है? हाँ। तनी उतरो मोटरसाइकिल पे। अब उतरिए का भैया? वो हल्का बाजत है, हल्का बाजत है, है हल्का। दुइ दुइ मोटरसाइकिल हमरे घरा खड़ी, ऐसे बिना तेल ना रहे, ना बाजत। तो हमें दूर तक जाए के, तो यही से ना ज्यादा तेल के काम हो, वही रोडे पे यहाँ टंकी ना आई है। अच्छा, तो हमें ज्ञान ना बताओ बड़के भैया, ये हमरे रोडे पे यहाँ बहुत टंकी है, सुनो। हाँ। अब आपन अगर इज्जत चाहो तो चुपचाप गाड़ी यहाँ से हटाई के और गांव के हमरे 2 किलोमीटर इधर और 2 किलोमीटर इधर देखाई ना पड़ी। समझ में आवा? ई का भैया, तू ठेका लिहा हो पूरे इलाकवा के? ठेका हम लिहा। ई रोडवा तू बनवाए हो का? रोडे पे खड़ा है ना, तुमका कौन आपत्ति है? ससुर नहीं के घर ऐसी बना है, तू ऐसी रोड के सामने खड़ा का करत? हाँ, तो घर बना है तो तोहार घर हुए? ई का? एक ठो सोटा हेर लिया, अब बताई थे कि एके घर हुआ, तब तू का पता चली। रुको, हियाँ बताई, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ बताई, हियाँ आओ। काव कहा था? काव कही थे? तू कहाँ जात हो बाबू? जाई थे अगवा देखे ली थे और का, अगवा मिल लिया उनसे। नहीं, नहीं, रुको, 1 मिनट रुक जाओ बाबू, प्रसादी हेर ली, रुक जाओ। अरे, आप देखे ली थे भैया, आए। करिया जा। कैसे बतुआए लाग रहे हो? अरे यार, तू नाई जानत हो, अब्बे तो पकड़ जाइत। ये कैसे? तोहरे घर के समनवा खड़ा रहन। हाँ। तो एक मिला ऐसे लंबा लंबा बार रखे रहा, मुड़े में अंगौछा बांधे रहा, पातर पातर रहा। अंगौछवा कौन मिला? अंगौछवा ऐसे लाल लाल रहा। ओहो, हमरे गौवा का बहुत खुफिया आदमी है, तो सबके पीछे लाग रहत है। हाँ, तो बहाना से हमहू निकल आए, ठीक है? मने कुछ जान तो नहीं पाए? कुछ नहीं जान वान पाए। हाँ। ये बताओ, खाना वाना खायो? खाना वाना तो खाएन बाबू, तू खायो खाना वाना? हमहू खाएन बाबू खाना। कैसे बतुआत है दादा, लागत हमरे आदमी सही कहत रहे। अच्छा, देखित हन। बहिनी, कहाँ गई? हियाँ आओ तो। का हुआ भाभी? अरे, आन ह टंगारी आने बहिनी, तहरे लगा। ये बाबू कैसे बतुआत रही हो? बा, हमरे मौसी के हियाँ से फोन आए रहा भाभी, तो वहीं से बतुआत रही। का हुआ? मौसी के हियाँ से फोन आवा रहा? हाँ। आ रहन टंगारी मांगे, तो बतुआत रही तो हम कहन कैसे बतुआत ही। मौसी हमरे बहुत दिन के बाद फोन करे रही, तो उहे बतुआए लाग रहे। करबू टेंगरिया? अरे लकड़ी चीरे खाए। अच्छा, अच्छा, लइ लियो, कौन दिक्कत है? दइ दियो बहिनी, और का। ठीक है। हेलो भाभी। लाओ बहिनी, निकल बहिनी, एक बात पूछी। पूछो भाभी, कौन बात? तो कहत रही बाबू खाना वाना खाई कि नाय खाई? हमरे मौसी के एक ठो छोट का लड़का है ना, तो ओका बाबू कही जात है, ओका सभे बाबू कहत है, तो वही पूछ रहन खाना वाना खायो कि नाय खायो। इहो मेर कोई पूछत है मौसी के लड़का कहीं है? मने छोट भाई के लड़का रहा तो ओका बाबू नाय कही जात? बड़ा प्यार से कहियो रहा, ऐसा लागत रहा कि मतलब बे भाभी, मजाक ना करो हमसे, ठीक है? मना अच्छा लागत मजाक वजाक। सुने ना तो पूछ बैठे ना, हमें कवन जरूरी रहा? अरे यहाँ कहत रही बाबू खाना वाना खायो कि ना? तो वही लड़कवा कहा रहन भाभी, तुहू हियो। तोरे लड़का हो जाए तो का बाबू ना कहब? कहबो काहे ना? तब का हो? अच्छा ये बताओ, अम्मी का मोबाइलिया पे तोहरे फोन लगाए ना, तो मोबाइलिया रहा पुरान। तब का? आई मोबाइलिया नवा लिहियो का? कहाँ तो हमार मोबाइल नवा देख लिहो? अरे। मौसी के यहाँ गए रहन, आज 10 दिन होइ गए हम्मे आए। तो उनके दुई मोबाइल रहा। तो एक मोबाइल हम्मे दे दी, कही ले जाओ तू चलाओ, यूट्यूब वूट्यूब देखियो, पिक्चर उच्चर देखियो। अच्छा। हाँ। अरे बहिनी, नाहीं जानत हम, पूछ बैठे, लेकिन ना मोबाइलिया देखेन तो हम कहन अच्छा लाओ एक बाजी पूछ के देखी। हाँ, तो मौसी के यहाँ गए रहन, वहीं से लेके आए हैं। अब तू बड़ी मोबाइल चलावत ही तो हम नहीं चला सके? अरे चलाए काहे नहीं सकत ही, निकल पूछे के रहा, पूछ बैठन। अरे चलो ठीक है, कौनो दिक्कत ना है, लेकिन कहूँ और जाके चर्चा उर्चा ना करियो, ठीक है? नहीं जानते हो सबके वो तो बतिया सही है बहिनी, निकल काहे इतना डरात है? अरे डराइत ना है, का बताई दियन है। हमें लागत है दाल में कुछ काला है, बताओ चाहे ना बताओ। का दाल में काला भाभी, अब गुस्सा हमरे लागत है? देखो, जे चोरी नाई किहे रही, तेका डर नाई रही। तो मने केकर हम गान हसिया काट लायन है? काहे इतना डरात हो? दुनिया जानी जाई कि मोबाइल चलात हो तो मन कौन परेशानी है? हाँ, जाओ तू अनाउंसमेंट कर दो, जाओ, जाओ। ठीक है। हाँ। फिर तू ही जाने और का। तू ही जानो। गाँव भरे के वो रखी है ये। नाई जान पाए बाबू। का होई गया? बे, जौन तुमसे मिला नाई रहा, ओकर मेहररुआ आई रही। का? तब का बताई, दिमाग खराब करे हैं दोनों मिला, खुफिया बना हैं एकदम से। अरे, तू कहत रही मोबाइल वोबाइल, तो हम बोले देख ली सी का? एक दिना चली गए रहन नहाए, और तुमसे बतवा रहन, बस वहीं रख दिया ना, ये आवा जावा करत ही। बस ये देख लिया वहीं, तो आज पूछ ही ली। अब हमरे डर लागत है, कहूँ अम्मा उम्मा से जाके ना बताई दिए। अब तू ध्यान दिहो, अम्मा से बताइए, तब फिर हम नाई जानी थे भाई। अम्मा के समझाइब और का, बताई तो जरूर है, बड़ी खराब ही। तब तू अपने हिसाब से मैनेज कर लिहो, हैं? ठीक है बाबू। ठीक है, तब अब जाओ, हमरो जीव डरात है। और तू ना डराओ, तू हिम्मत देबो तो ठीक रही, ठीक है? तू ही डरा लगबो तब कौन मेर हमार हिम्मत होई? अरे ठीक है बाबू, लेकिन तो देख समझ के कुल काम करे के है ना। हाँ ठीक है, डराव वराव ना, कुछ ना होई, जौन होई जौन देखा जाई। ठीक है, ठीक। ठीक है। रखी? हाँ ठीक है, रखो, अब करो। ठीक है, रखो। ठीक। तुसे कहन हा कि जवन सड़ा है वका चीर दी, तब कहू ना ए भैया, टंगरिया लाओ, सिबरवे मांग के लाए है। देखो, हम कहत रहन कि काकी मांगे अब चले हैं, काकी देखो, हम जब ये टंगारी मांग के लाए घरे रहन ना, अब्बे पहुँचन, तो हम कहनी इतना अब चीर हमहू काटे के लकड़िया सिबरवे मांग के लाए है। दादा, तनी अभी चीरू तब ना आएगा बा है। तब हम तो का करत रहे तोरे सब? हम ना आए रहन काकी, हम बाजार गए ना। गए रहे बाजारी के यहाँ सब। तो तू चीर लेते हो। अरे ना, कहूँ चटाए उटाए जाए। तब चीरा हाली से, हमें काम है, लेके जाए के है। ऐसा लागत है कि वो चीनी उनी है, घोर के पी लिया जाए। अरे तो कौन चीनी की बात नाहीं है, एक तो दइ दियो सामान, ऊपर से उल्टा ही बोलत ही बहिनी। अरे उनके बात पे ना जाओ काकी, ठीक है? ओकरे बोले वोले ढंग ना, उल्टा सीधा ना बोला जाता, ठीक है? कोई के। तो काट ले भैया, जब तक खड़ी है, ले जाए। अरे तब ऐसे गोड़वा वोड़वा तोहार कट जाए काकी, अगवे ही मारे से टंगारी ही खड़ी हो। सुनो। हाँ। हम चीर के घरा पहुँचाए देब, ऐसे आओ तो बताई। बोलो का? विश्वास ना मनबो, लेकिन कही। कहा? तोहार बिटिया हमें कुछ सही नाहीं लागत काकी। ई का कहत हो भैया, तो हमें तोहार आदत ठीक नाहीं लागत है। हम यह कहत रहन कि अब्बा गुस्साए जाओ। का नहीं सही लागत है, बताओ? या मलकिनियो हमरे देखिस, ओकरे बाद में दुइ दिन हम देखेन। का देखे? ई बताओ। हाँ। जैसे तोहरे घर के पीछे खेत बारी है, ठीक है, तो आदमी बहरे भीतर जात है तो वैसी बगली चला जात है। हाँ। और दक्षिण टोला बताओ कहाँ है, पूरा गाँव पार करके हमार खेत है। हमरे खेते के लंग पता नहीं का हम 3 दिन वका देखे नहीं जात। अरे तो घूमे टहरे चली गए, खेते तक गई ही, बस तो नहीं कुछ देखे है, जौन कहा था। बस कुछ नहीं देखे, ओकरे बाद ये टेंगारी लावे गई ना। और का ऊ बात कही, वह खुशी में तो मिठाई खवाए डारो काकी। तोहरा तो लागत है बहिन बिटिया हइये ना, तो तू का कदर जानो बहिन बिटियन के। ई बताई दियो। हाँ, का बताई दी? मिठाई मांग, मिठाई, काकी से मिठाई मांग लियो। अरे, मिठाई। कौने चीज की मिठाई? अरे, कौने चीज की मिठाई? नौकी मोबाइलिया जौन लाए हो। हम का करे मोबाइल लायन है? तो लाई हो ना मोबाइल? तोहार बिटिया लिहा बतुआत रही है, यह टेंगरिया मांगे गई ना तब। झूठे कहत हो। झूठे कहत। पहले सुनो हमार बतिया पूरा। वो बतुआत रही तब यहाँ कहिन कि बहिनी, ई मोबाइल नवा कहाँ पाई? तो कहत है कि हमार मौसी देहिन, एक महीना से चलाइत। हम तो न घरहिन में रही थे, कब्बो नहीं मोबाइल देखेन है। कोहिस बतुआत रही काकी, हम जानत रहे ना। चुप्पे रहो भैया, उल्टा पुल्टा हमरे लड़कन का ना कहो, ठीक है? ये काहे ना मानी है? तोरे बहिन बिटिया हुआ तो तू कदर जानो। जान पइबो बहिन, ना जान पइबो। चुप रहो, रहे दो अपना। ठीक है काकी, गलती हो गया, अब ना कहो। लाओ काटो हाली से टंगरिया लेके हम जाई। हम टंगरिया पहुँचाए दी थे, चलो। दुनिया के दुनिया अपन बतुआत हो तोहरे सब। ठीक है महतारी, जाओ। एक बाजी गौर किहो। अरे तू छोड़ो वका, अब उनके आपन देखो, तब दूसरे का है, हाँ। फिर तू लड़ाई कर। दूसरे के ना कहा करो, ठीक है? अरे मैं जाओ महतारी, जाओ, जाओ, हम टंगरिया पहले अपने मेहरारू को समझाओ, उल्टा पुल्टा बोलत है। हम काव कही तो कि एकरे बात ध्यान ना दियो। तब काट के हाली से टंगारी पहुँचाओ, हम जाए। हाँ, हाँ, पहुँचाए दी। जब बड़ी आई ही गवंडर बनी है, अरे। संभारी नाहीं पावत ही। तोका दुनियादारी से का मतलब है? हमार काम रहा बतावे, बताए दिहन, नाहीं मानत ही, वही जानो उनके काम जानी, ठीक है? बाद में। लागत है इंदर परी भई। तू छोड़ो यार, दुनियादारी मतलब ना रखो, जानत रहन, बताए दिहन, बस बात खत्म। इतना देर से बोलत काहे नाहीं हो? बोली थे बाबू, लेकिन यहाँ वहाँ देखे के परत है, केउ सुन ना लिए। सुन ना लिए, कहाँ बैठे हो जौन सुन ली? अरे, ही चौराहा पे यहाँ आए ना चाय पिए। दिन भर तू चाहवे पियत हो, अपना पियत हो, कहीं थे। बाजारी जात हो, घूमत हो, खात हो, हम्मे ना एको दिन खवाए। अरे, तो वही तो कही थे कि मिलो, कहियो ले चली तुमका बलरामपुर घुमाई दी ना। अरे, अम्मा तहार कहाँ गई? अम्मा हमार कहूँ गई गौवा में। है। और बढ़िया है? हे बहिनी, ई कैसे बतवात हो? कहाँ अम्मा बतवाइत है? ए मोबाइलिया देखे ना हाथ में लिहे ही। कहाँ मोबाइल लिहे? वही वजह में खड़ी रहन, खाली खड़ी ना रहे, और लाओ देखी मोबाइलिया हाथ में देखा। देखो कहाँ बा हमरे हाथ में। हाथ लाओ देखी। छोड़ो, अच्छा, हाथ तब देखाई थे, छोड़ो। हाँ, देखा। कहाँ बा हाथ में? वहरिया रखे हो। कहाँ रखे ही? कहाँ रखे ही? कहूँ लुकवाए ही, वो हथवा देखाओ। हाँ, तब छोड़बू हथवा तब तो। हाँ, तो देखाओ। दुपट्टवा संभाल ली अम्मा। लिया, चलो देखाओ। देखाओ, हाँ, मोबाइलिया लिहे, हम देखे ना। लिहे ही अम्मा। अबे मारब बस फूट जाओ, बताओ हरामखोर मोबाइलिया कहाँ है? कहाँ? देखाओ मोबाइलिया, हम देखे ना रखे ही। हथवा में। अम्मा, तू सपना उपना देखे। सपना ना, वो देखो मोबाइलिया हाथ में दियो हमरे, बताओ कहाँ से आवा है मोबाइल? अब झूठे एक्टिंग ना करो, मोबाइलिया देखाओ, ई कहाँ से आवा है मोबाइल? छोड़ो, ई कहाँ से आवा है मोबाइल? कहाँ बात हुआ था रोज? कहूँ बात नाहीं हुआ था अम्मा। तभी मने इतना महंगा मोबाइल के दिया? केउ नाहीं दिहिस है? तभी उड़ के आएगा वहाँ। एक दिन आप पाई गए रास्तवा में। हमें तो नाहीं परा मिल जात है, रोज आइ जाइत है। बे अम्मा, पाई गए, का बोलत है, तुहूँ देख लियो पिक्चर उच्चर, तोहर मोबाइलिया पुरान है। नाहीं रहे में पुराने ठीक है, लेकिन इतना महंगा मोबाइल आवा कहाँ से, ई बताओ। तो तोका खुशी हुए के चाही अम्मा कि पाए गए हुई बिटिया कहूँ। तू तो बतवात रही हूँ, लगाई फोनवा लगाई, कैसे बतवात रही? वो हमार सहेलिया फोन करे रही। लगाई, कौन सहेलिया हुए? नाही, फोन वोन न लगाऊ, कहूँ चली गए। अब्बे लगाई था, अभी तू बतवात रही, तब रही, अब चली गए। पढ़े जात रही ऊ। सही बताई दो, केसे बतवात रही? बताई दी? हाँ, बताओ, यह करा तू घरा बैठी। तब लियो, खोद खोद पूछत ही तो बताइत है। एक ठो खदेरू नाम का लड़का, वही से हम प्यार करीत है। मने यह दिन देखे के रहा? दिन का अम्मा, हमार शादी ब्याह करवाए दो, नहीं से और का, हमन के बगैर नाहीं रह पाए। यही से कहत रही कि बजरे के चली जाओ, चाउमीन ले आओ ना, यही से पठवत रही। यही मन हम चरत रहे। अब नकिया ऊंचा कराई दी हूँ। तब कहाँ, जब भाग जाए तब नीचा कराए, ठीक है? नाहीं शादी ब्याह करब। अपने जात खात का वो करवाए दो अम्मा, तो का हो जाए? ना कराए, जहाँ हमारे सबका पसंद होई, जहाँ कराए। तो हम अपने मन के हो गई हो आज से। मन के नाहीं भाई, लेकिन हम शादी करब तो नहीं करब, नहीं तो कहूँ ना करब। तब ना करो, बैठी रहा। तब फांसी वासी लगाई लिए, तब हम नाहीं जानी। अबे तोरे पापा के लगे फोन लगाइत है। जाओ लगा के बताई दियो। मोबाइलिया दे दियो हमार। लाई गई मोबाइलिया, अब का करी? अरे, आप चलबो का, खड़ा हो? अरे भाई, तू काम फरुहा लावे के भेजे ना, ई रसरा का करे लाए हो? लकड़ी तूरे। लकड़ी तूरे? हाँ। फरुहवा मांगे ना, तू एका लकड़ी तूरे के फांसी लगावे पहले लिहा रहा थी। तोहार लकड़ी में बड़ा मन लागत। सुखे के फरुहवा तो हइये है, खेत सींचत है, ले लिया जाई उन्हीं के। अरे सुखे के दम पा तू चलत ही यहाँ। चलो। उनका काम लागत है तो बनाए ले जात है। चलो, चलो दादा, चलो, ज्ञान ना बताओ। है। का भाई रे? भाई अम्मा जान के मोबाइलिया ले ली है। हरामखोर, कवन में तुम मोबाइलिया धरे रही कि जनाई दिहो? बा वहीं खड़े के जब बतवात रहन, हाँ। बस कान कौनी ओर से आ गई, बस ले ली। अब का हुई, हमें बहुत डर लाग है। तो मने एकदम जान गई? जान गई। तू बताई दिहो। तब का करी? हमरो नाव गाँव बतायो? नमवा सिर्फ बताए ही। मारी मिटाई दियो दादा, अब का हुई? हम ना जाए, हमरे बहुत डर लागत, हम का करी अब, हमरे कुछ समझ में नहीं, बप्पो से बताई दी। बप्पो से बताई दी? हाँ। तब सब जब जानिन गए हैं, तब गलत कदम उठाए लियो। कौन गलत कदम? भाग चला जाए और का करा जाए? हैं? मार डरिहैं हमरे घरा वाले। घरा वाले से मतलबे न रखा जाई ना, तब का मार डरिहैं? ना हमें अपने घरे आवे के, ना तू का अपने घरे आवे के। चलो कहूँ अलग दुनिया बसावा जाई, नहीं चाँद के पार निकर चला जाई। हैं? मतलब हमार जिम्मेदारी सब रखबो ना, बाद में छड़बो अड़बो तो नाहीं। जब तुमसे प्यार किहन है, जिम्मेदारी न रखे खुद, तब का करे तुमसे हम प्यार करी? हाँ, नहीं तो लइके चलो, बस हमें आधे रास्ता में छोड़ दियो, डर लागत है। भागो बाबू, तुमको कहे ना कि वैसे ऐसे चलो, तो क्या नहीं कहे, झलिया में है, लेके आए, कुदाए हैं। अरे चलो। चलो, चलो, चलो। ए, का? वहाँ देखो का हुआ था। अरे, ई तो वह लड़कवा हो जौने हम बोले ना दादा, काकी के विश्वास नाहीं परत रहा ना, एक काम कर। चलो, चल के देखा जाए। अरे देखा ना जाए, आज इन्हें सार का हम बहुत मार चुप्पे में आओ। ए, लसरो लिया है। हाँ, आओ बांध दे भाई। चलो। चुप्पे में आओ, बोलो ना। ठीक है। लेकिन तू कौनो काम धंधा नाहीं सीखे हो, कैसे कमाए खाई हो? अरे तू काहे परेशान होती यार, तुमका खरती हम दिन रात एक कई देबे, मेहनत मजदूरी कई के तुमका कौनो चीज की कमी ना छोड़ब। हाँ, खवाई पियाई, ठीक है, हमें बहुत लाभ। पकड़ ले गया। ये का करत हो? रसरा लाओ तो। हेलो। ई का है भैया? ई का है? हाँ। रुक जा, बताई। पकड़ो, जल्दी पकड़ो। रसरा, रसरा। ई का? अरे तू चुप ऐसे खड़ा हो। ई का? कहत ना रहे लोही के ना। अरे भैया, हम इनके बुआ के लड़का हुई बाबू। हाँ। हाँ, हमरे बुआ के लड़का हो तो हुए। हलंगिया ताको, ओही दिना पूछेन ना, तब का कहू, ई सब बात नाई है। आ जावा ना सच्चाई सामने। अरे, ये कुछो नाई भाभी, अरे, मने एक मेहरारू हुए। अरे, तो चुप, देख ले। ई कुल ना करो, ठीक है भैया? ई ना करो। हाँ। वो हलंगिया लाओ तो, इहू कहीं तो। हम का करे? अरे, चलो, अरे, चलो। तू अइबो। तू कहूँ पुलिस ना हो, जौन हम बनबो, ठीक है? रुक जा, रुक जा, बताई थे, तू ऐसे आओ। ऐसे चली आओ ना, ऐसे दबाए दे, मर जाबो। ठीक है? आज कुल दिन का चोर एक ही दिन पकड़ गए। अब एक काम करो, छोड़ दियो भैया, कहीं तो बहुत हुआ जात है तोहार, ए, ठीक है? पकड़ो हलंगिया तोरा सरवा। ए? अरे कसा रहा ही मैं यहाँ। अरे टाटा हो। अब एक काम करो, तू जाए किनके अम्मा के बुला के लाओ, फट दे दौड़ते जाओ। जाए से बुला। अरे ये हमरा मामी का वो हुआ भैया। चल, चल, चल। कतना झूठ बोलबा। अबहीं तक बुआ का ऊ रहा, अब मामी का ऊ होई गए। जाए थे बुलाए लाए थे। अब ये दो तीन झापड़ भरे हम मार वार दी, गुस्सा लागत है इनको। केकर? रुक जाओ अम्मा, तोहार आवत ही तब तू बताओ। पान दिहो, वही तो बताई थे। साहब, वही दिना जब पूछे ना तब का कहे रहा? का कहे रहा? का कहे रहा? कि हमार तेल खतम होइ गवा। मारो ना भैया। चुप, चुप। बड़की वो बनी हो, तो सार हमार गाँव गंधवावत हो। अरे, ये हमारे रिश्तेदार हुए भैया। उनके अम्मा आवत हैं, पर रिश्तेदारी तोहार निकरी है अब। ना मारो अब, ठीक है? ना मारी, ना मारी। तोहार तो हम मार मुँह फूट फाट जाई। ठीक है, गाँव गढ़ी बर्बाद किहा दिया थी एकदम। तू डरायो ना हो, हिम्मत बांधे रहो। डरायो ना, डरायो ना इनका सर, डरायो ना। ना मारो मुँह में, ठीक है? हम ना मारी, अब इनके पिछोरवा हम गोली मारी थे, रुक जा अब। ना मारो भैया, ठीक है? तू ना बोले, बिल्कुल ना बोले। तू ना हाथ ना लगाए, बहुत होई गया था। फिर बोला सा, फिर बोला। देख लिया, का हुआ था तहर? ए काकी, बात करो, देखो। ई तोहार रिश्तेदार हुए? हमार कोई ना हुए। फिर से ई सार हुए। का? अरे बुआ, गौवा में की हुआ अम्मा? हम जानते नहीं हो, तू पहले अम्मा बनी, हम जाने लागी। क्या पूछा पहले दा? जब वही दिन कहन काकी तब विश्वास नहीं मानी। हाँ भैया, तोरा सही बात है, का और हम एक दिन देखे। चाहे जौन करो, हम प्यार करी था तो शादी नहीं करब, जा। या देखो, या बोलो। मारो पीटो ना, सुनो बात, सुनो। हाँ, का सुनो? या हमसे प्यार करत थी, हम इससे प्यार करी थे, ठीक है? हाँ। अब एक दूसरे के बगैर हमरे रह ना पाई। ये सार बढ़ के वो बना, मार दे बब्बा। अब पुलिस बलवाए बा, लदवाए दे, ठीक है? पुलिस जा, जा, हम बलवा, हम गवाही ना दे दिए। का गवाही दे दिए? कि हम प्यार करी थे, जाओ। या देखो काकी। देखियो, अपने बिटिया को। भैया, है बतिया कहा थी, कहते बियाह ना करबो तो हम फांसी लगाई मर जाबे। जहर दे दो घोर के, पी लियो, मर जा। घर भर बांधा घूमा जाए। देखो। अरे भाई, वो का खरती नाक कटाई लेबो? हमरे दोनों जने बालिग हन, ठीक है? हाँ। और जोन ये कहिए इनके गवाही माना जाए, और जोन हम कहब हमार गवाही माना जाए, तोहरे सब कुछ ना कही, पुलिस ना है, पूरा थाना बुलाए लाओ। पूरा थाना बुलाए लाओ? हाँ। ए काकी। जाओ, ज्ञान अपने घरे लगाओ। अब हुए के जवन तो होइन गवा। हम तो कही तब विध के का सारे पहले मार लियो, इहू कही हमारो चुरैलियो का। ओकरे बाद में जौन होई देखा जाए। से मारो, वो फंसाए दे जाए उल्टा है, अगर हाथ अबे हाँ। फंसाए दे, बहुत नीक काम लगाओ हाथ, लगाओ हाथ। ए सार जबानबाजी करत, जबानबाजी करत। ना मारो, हाँ। मार तो डरबो ना है, जैसे हियाँ से ना जाए के बाद में फिर देखो FIR हुआ तो तोरे सबके खिलाफ कि ना। FIR बिना शादी ब्याह है तो कौन FIR करबो? सबूत। हाँ? सबूत। कौन सबूत? है सबूत। ये ज्यादा सबूत दियत ही, ये ज्यादा सबूत बनत है। और इज्जत ही का करा जाए काकी? का कही भैया? काका से बताई दियो, चला मैं परदेस से घरे और के शादी ब्याह करे हिला। ठीक है? हम कहूँ दूसरे जगह ना करब भैया, ठीक है? हम करब तो नहीं करब, नहीं तो नहीं करब। ये कवन जात बिरादर कुछ पता अपने जतिया खुआए। अपने जतिया खुआए? हाँ। खोलो, अच्छा खोलो, अब बहुत होइगा। दोबारा दिखाई ना पड़े गाँव में है बच्चा। हाँ, तो हमरे दोनों जने जाई थे, गाँव छोड़े दी थे, छोड़ो। दोनों जने? से गाँव छोड़े जात हो, और तो जाओ, कहाँ जाई है? सुनो। हमहू चली का कहा तू काकी? हम बस कहा भैया। का कहे, हम तो कही थे कि गाँव भरे में गंधवावे से बढ़िया है, ठीक है? कहूँ मंदिर उंदिर में शादी ब्याह करवा दियो। तब बतिया तुम सही बतिया कहा। ठीक है ना, ऐसे लाग रह गवा जाओ तो बड़ी हो जाए दिक्कत और गाँव भरे के बेइज्जती हुई। तो काकी का करा जाए इनका सबका? का कही भैया, हम तो मानिन जावे, इनके बप्पा ना मनी है। हाँ, फिर सार लबर सबर करा था। दिमाग ना खराब करे ऐसे जब तक खड़ा। भैया, छेड़छाड़ी ना करा करो, एक तो बहुत निक काम करबे की हवे तोहरे। हाँ, तो हमार प्यार हुए तब का। अब पे प्यार मार दे, फूट जाबो, पे छितराए जाबो, ठीक है? तब लिखा ना जाए FIR। काकी, एक काम करो। हाँ भैया। खोली थे, एका चुरैलिया के यहाँ घरे लेके जाओ। अब इज्जत से बात करो, चुरैलिया उरैलिया ना कहो हमारी। यार, अबहीं तोहार शादी ब्याह ना है, मार दे, तुरते मर जाबो। ठीक है? भवा ना तो होई तो। का मारत हो? चुप रहो ना, तू का अब मार दे, ठीक है? तो शादी ब्याह कर दिया जी भैया, अबे दूरे दूरे रहो, साथे साथे ना रहो, ठीक है? का? या खोई जाइए, तू ही दुश्मन होई जा। होई जाबे, जब तक गाँव का जान ले शादी ब्याह हो जाए, अब तब कौनो काम करें, हमें कौनो दिक्कत ना है भाई, यस में हमरो बेइज्जती हुई। खोलो अच्छा। चुप्पे खड़ा रहो, ना मार दे, फूट जाबो जुरते। काकी हो? चलो भाई। हाँ, या का हम लेके घरे ना जाब अम्मा, या तो अनूप लेके चलो। क्या का? शादी ब्याह कई देबे तब जायो। ना, हम रही ना पाइब अकेला। पलझुआवत ही रे, तो पलझुआवत ही। हाँ, हम ना जाबे। चलो, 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 चलो। ना, हम ना जाबे। चलो। कहाँ ना जाबो? हाँ। ना, ना या अनूप लेके चलो, हम ना जाब। हाँ, हम ना जाब हम। छोड़ देना, अब मार के बता तो तू। छोड़, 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 ना। छोड़, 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 छोड़। अब हमरे गाँव के इर्द गिर्द देखाई ना पड़े, ठीक है? समझ में आवा बात? भाग सारे, भाग, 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 भाग। काट डारब सार, बाबूलाल का ऐसे तैसे ना समझे।